अरे खाई जहर मरी जाइब हे ललमुनिया के माई। अरे खाई जहर मरी जाइब हे ललमुनिया के माई। तू चली जाबू नैहरवा, हम चला जाइब ससुरारी। ए ललमुनिया के माई, खाई जहर मरी जाइब हे ललमुनिया के माई। अरे ए, हाय, हाय, हाय। अरे आई, खेतवा में ना जा, खेतवा में ना जा, नहीं बाली डारब तुहे हम। यहरिया आओ, यहरिया आओ, यहरिया आओ रे, खेतवा में चली जाई तो पकड़ के लइके जाई हम, छोड़हू ना आई, जान लियो। यहाँ चरहवा में नाई चरी पावत ही, नहीं खेतवा में कान का धरा बाय। यहाँ आओ। अरे बाप रे बाप, ई कवन आइटम हुआ दादा? ई तो बड़ी झकास लागत बाई, किए हुए। अरे चलेलू डहरिया तो नदी बीचे नैया हिलोर मारे, हाँ हिलोर मारे, करही हैया ये गोरी हिलोर मारे, करही हैया ये गोरी हिलोर मारे। देखो करेठऊ, तू हम्मे देख के गाना वाना ना गावा करो, जाने कि नहीं जानो? जब देखो तब देख देख के गाना गावत हो। जाके अपने मम्मी से कहि दिया भाई, और तुम्हें खुनवाई दिया अच्छे से, जानो? अरे साला, हम तो जानी नहीं पा रहे कि फुलगन्नवा हुए। अरे इतना टाप कई कुल कहाँ से कपड़ा वपड़ा पहिन लियो फुलगन्ना? बहुत टाप लागत है, कहूँ जात हो का? तुम्हें काहे बताई तू कहूँ जाई थे कि नहीं जाई थे? और कपड़ा लत्ता हमार देख के तू काहे जरत बाटो, कोनो खरीद के लाके हमें दिहे हो का तू? ई बताओ पहले। अरे तू कहो तो हम जान दे देई, कपड़ा लत्ता कवन बात है? कपड़ा लत्ता तो जब कहो तब खरीद के लाके तुम्हें हम दे दी, अबे है कवन बात है? लेकिन कहूँ जात हो फुलगन्ना तो तैयार यार होइके। आए रे दादा, आज तो एकदम झकास लागत है, लल्लन टाप। जा छगड़ी चराओ, नहीं कहूँ खेते वेते में पड़ जाई तब कुटबो करी तुम्हें। अरे तोहरे चक्कर में छगड़ी जाए भाड़ में। हाँ, बहुत दिन बाद तो मिली है तू, नहीं तो कतरियान कतरियान भाग के जाती हो तू। अच्छा फुलगन्ना, एक बात बताओ तू, तू हमरे संगरिया ऐसन काहे करत हो? वह दिन हम गोहरायन तुहें मिले खातिर तो तू मिले नहीं आई। वह सारे कनकटवा के साइकिल पे बैठी के तू बाजारे चली गई, हमारे करेजवा पे से कटारी चली गई। देख देख के हमार तो यह मना कहे कि वन्हे पकड़ के हम खून डारी सरऊ के। और तुहें उ बैठा बैठा घुमावत है हमरे दहिया पे, हमरे सिनवा पे जान लियो, कटारी चलत है, उ साइकिलिया के पहियवा ना हमरे सिनवे पे चलत है, जान लियो। ऐसन है कल्लू ना, हम केहू के साइकिल बैठ के जाई और चाहे ना जाई, तुहें काहे तोहार मूड़ पिरात बा, हम ई नहीं समझ पाई थे। हमें काम लागी तो हम केहू बोलाइ जाबे, तू काहे हमरे पीछे पड़ा हो? अरे पीछे हम यह नाते परा ही कि बियाहवा तोहार हमही से होई, यही के नाते हम पीछे परा ही, और यही लागे से तोहरे पीछे नाहीं हम परबे। सार कौनो आज दूसर लइके चला जाई तो हम का करबे? इतना दिन से रखाई थी तू है, तोहरे आगे पीछे घूमित बाटी, हाँ? मुँह देखे हो कोइलरू, मुँह देखे हो? भुजैठा अस बाटे, इनसे हम बियाह करबे। बड़ा ये बियाह करे लायक बाटे। हाँ, ये छगड़ी चराओ तू, 10 रुपया तो कमाते हो ना, 1, 2, 4 रुपया। जब देखो तब बड़के बप्पा से 10 रुपया ले ली, बड़की अम्मा से 10 रुपया ले ली, ये नहीं चूना लगेबो, नहीं चूना लगेबो, और कोनो काम तोहरे हइये नहीं, बियाह के का खिएबो पिएबो। हमार मम्मी देखो, मैं कत्ती कपड़ा ड्रेस सियाए देती, टोपी खरीद दी से, बढ़िया बढ़िया सामान खरीद देती, बाजारे जाई थे तब पैसा लेके जाई थे, सामान कुल खरीद के लेके आई थे। तोरे संगरी बियाह कइले तो 10 रुपये के मोहताज हो जाबे, तो सड़ियो नहीं हमें तू लाई दे पइबो। तो तुमसे बियाह करे का करे हम जाई कोइलरू? देखो फुलगेन्ना, एक बात बताई तुहें, कमाए तक के अगर बात है तो कमाए के जरूरत, काम करे के जरूरत का है? कमाए तो हम वैसे पैसा कमाई लेबे। यह गांव में जतना आदमी हैं, सबके बायोडाटा हमरे लगे बाय। के काव करत बाय, के नाई काव करत बाय, सारा पोल पता हमरे लगे बाय सबके। और एक एक आदमी के पेटारा हम खोलब जो उनके मेहरारू सामने, तो वे खुदे हम्मे इहे 100-100, 200-200 दे के जइहें। तो काम करे के कौन जरूरत है, जब वैसे पैसा मिलत बाय? तू चाहे जवन कहो कल्लू, हम तुमसे बियाह नाई करब, नाई करब, नाई करब, नाई करब। हाँ, हमार मम्मी कहिस है कि कल्लू से कौनो बात ना करो। अब तोहार बियाह हम बढ़िया घरे देखी थई, अब बढ़िया पढ़ा लिखा लड़का के संगरी। कलुआ के संगरी का बियाह करबू, एक्को अक्षर पढ़े नाई बाय। अब दिन भर आवारागर्दी करत है, यहर वहर खाली गाँव में, इनके खबर वनके खबर, यह कुल ओकरे आवत है, और कौनो काम धाम करत नाई है। और दिन भर और का करबे करत है, वही बड़के बप्पा के पीछे, बड़की अम्मा के पीछे पड़ा रहत है, उन्हीं के यहाँ खात है, उन्हीं के यहाँ रहत है। और बियाहवा कइ दी तुमसे तो कहाँ ले जाके रखी हो? और ओकर कलुआ के महतारी बा एक ठो दखिनहिया, उ तो एक नंबर के झगड़ाऊ बाय। पूरे गांव भरे टोला भर पूरा कहि डालत है एक नंबर के झगड़ाऊ, बाप रे बाप। ओकर हम पतुआ बनब दादा, हमार जियब हराम कइ दिए। हम बियाह नाई करे बा, हमार मम्मी कही है कल्लू से बात ना करे, हम तुहे कत्ती फुलगेना बिटिया हो, हम तुहे कत्ती बढ़िया से बढ़िया रिश्ता हम हेर के लेके आई। बस फुलगेना, जवन बोली तवन बोलियो, हम्मे तू कुछु कहि दियो, हमरे मम्मी के जो तो नाव लिहियो तो हमसे बुरा केउ हुई नाई, जान लियो, हमरे मम्मी के कुछ ना कहियो। हमार मम्मी इतनी सोझ, इतनी सोझ बाई ना कि जवन हम कहिला तवन मान लेली। जानियो, हम्मे चाहे जवन तू कहि दियो, हमरे मम्मी के खिलाफ, अपने मम्मी के खिलाफ हम एक शब्द नाई सुने चाहित है, जान लियो। बस मुंह बंद कइ लियो, हम्मे तोहरे ऐसन मेहरारुओ के जरूरत नाई है। तू जाओ, भाड़ में जाओ तू। जब अपने सास के तू इज्जत नाई करत ही तो हमार का इज्जत करबू? हाँ, तो हम्मे ऐसन आदमियो नाई चाही, भुजैटा करैटा, जानियो? कहूँ जाओ तो सब कहाँ है तोहार आदमी हो, करिया कलूटा कहाँ से मिल गा है, हमहू के नाई जरूरत है, जाओ। साला हम काव काव नाई करेन इनके कत्ती, हाँ? धान, गोहूँ, चाउर, काव काव नाई हम इन्हें बेच के काव काव नाई दिहन। आज ये हम्मे कहा थी कि तू करियठा हो, भुजैटा हो। जाओ देखी थे गोरहर मनई मिल जाई तुहें बियाह करे के। जेकर सरऊ बराती आई दुआरे अपना तोहरे, तेका हम फूंकी डारब सरऊ के। जान लियो। जाओ तू करो बियाहवा, देखी थे कैसे हुआ थे तोहार बियाह। ये तुम मरो, हम चलेन अपने घरे, जानो। अरे जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना, जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना। तन्हा ही जी लेंगे हम, तन्हा ही जी लेंगे हम, जब है तन्हा मरना। जा बेवफा जा, हमें प्यार नहीं करना। जा बेवफा जा, तुझे प्यार नहीं करना। का करी भैया बाबू लोग, बताओ, फुलगेनो रिसियाई चली गई। साला, हमें तो लागत है कहूँ दूसरे जगह एकर टाका तो नहीं भिड़ गए बाय। साला हमें छोड़ दी तो हम केकरे सहारे जियब? ठीक है, जाए तो दूसरी लड़की पटाई जाई, का करे है। का भई रे कलुआ, हैं? का होई गए, बड़बड़ात ही? काव कही बड़के बप्पा, फुलगेनवा मिली रही, अब वो हमसे रिसियाई गई, कहा थी तुमसे बियाहवे नाई करबे। बड़के बप्पा कोनो जुगाड़ लगाए के हमार बियाहवा कराओ, नाई तो हम मरी जाब, जान लियो। ससुर नहीं के प्याटा भरे खाए नाई, बियाह कराओ, बियाह कराओ। जब सरऊ तुमसे कहत रहन कि पढ़ लिख लियो और तनी होशियार होई जाओ, तब तो तुहें कहत हम नाही, हम पढ़ब बढ़ब नाही। तब अब उ पढ़ लिख के उ पास होई के बाय, तुहसे बियाह करी, अब कौन मेर का हम काव करी? प्याटा भर के हयो, अब बियाहो कराई देई तो नाबालिग में फंस जाबे हम कि नाबालिग के बियाह कराई दिहो। अच्छा, उमर उमर होए दियो, देखो बातचीत करबे हम, अगर होई जाई तो ठीक है। अरे तो अब पढ़ लिख के कौन डीएम कलेक्टर बन गए बाटी? पनहु तो ऐसे गोबरे पाथत बाटी। तो हम पढ़े नाई तो का बे बियाह नाई करी हैं? हमार बियाह कराओ। हाँ, नाई तो हम बड़की अम्मा से तो हम पुरबा वाला बतिया बताई देबे, जान लियो। हाँ, कि गए रहो तू उनसे मिले, ओ वहीं खंडहरा में मिले रहे हो ना, हम वीडियो फोटोयो खींच के धरे बाटी। ई सार प्याटा भरे पाए, कहाँ कहाँ सार ई पहुँचा रहत है? मने बताओ, ई सार हमरे पीछे एकदम जासूसी करे पे लपटियाई गए बाय। ई और सुखवा, दुई के दोनों सारे हमरे पीछे लपटियाई गए हैं। हमरे जिंदगी में जैसे शुक शनिचर आई गए हैं, ऐसे हैं सारे 24 घंटा निगाह एनरे गड़ाए रहत है हमरे ऊपर, कहाँ हम आइत है, कहाँ जाइत है। सार बहु ब्लैकमेल करत है हम्मे, हम परेशान होइ गए एसे। ठीक बा, ठीक बा, फुलगेना क माई से बातचीत करबे तुअर, मान जइहें तो ठीक है। अरे राम राम हो बनवारी भइया, का हाल चाल बाय? आओ, आओ सरऊ, एक के कमी रहा जौन तुहूँ आई गयो, आओ, आओ, एक नंबर के चापलूस दोनों भिड़ गए हैं सारे। कहाँ रे सुखवा, कहाँ जात है तैं? हैं? कंडा से मुँह लइके सारे कहाँ चल दिहे? देखो बनवारी भइया, फालतू बोला न वाला ना करो यार, नाहीं हमसे बुरा केउ होई नाहीं, जान लियो। जब देखो तब बेइज्जतिये हमार करावल हो तू। जात रहेन, बहुत दिन होइगे भौजी से नाहीं मिला है। जात रहेन हम कही देखी के जाने भौजी कुछ बनाए वनाए होए तो जाए खाई वही लेई। तू साले हमरे घर तुहैं मिला है, हैं? तुहैं हमरे घर मिला है फुअरे के? मने बताओ, तोहरे दुई जने ना जाओ जो, तो हमार साला इज्जत बरकरार रहे। कलुआ तो कम, लेकिन तैं सारे एक नंबर के चुगलखोर हे। उ तो ई तो सार 10-20 रुपया लिहे मानी जाला, लेकिन तैं सारे जौन मेर का है कि सारे खाबो करे ले, पतरिया में छेदो करे ले। और एक नंबर का बेवकूफ तो हमार मोटकी बाय, जौन तुअर सारे बात मान के हमरे ऊपर शक करेली। देखो बनवारी भैया, हमार जवन बेइज्जती करे को करो, लेकिन भौजी का जो तो कुछ कहेउ, तो हमसे बुरा केउ हुवइ नाहीं, जानि लियो। भौजी के खिलाफ हम यक्को शब्द सुने नाहीं चाहित हई, जान्यो? नाहीं तो हमसे अझुरायो तनिको ना, नाहीं हम भौजी से जाके कहि देब ना, तो तोहार हथवा गोड़वा कुल लाल होइ जाई, जानि लियो। काव कइ लिहैं वो मटका, काव कइ लिहैं हमार? तू साले, दुनिया हमरे घरे आवे, ऊ ठीक है, लेकिन तू ना आओ। ए, ए, सुनो, सुनो, सुनो। दुनिया आवे और चाहे ना आवे, सुखे भैया हमरे घरे अइहैं तो अइहैं। अरे, झिनकू क अम्मा, तू कब आयु? तू कब आयु हो? जब तू हमार तारीफिया करत रह्यो ना, हम तबे आयन है, कुल बतिया सुन लिहन है, जान्यो? देखो, एक बात बताई तुहैं झिनकू क अम्मा, हमरे घरे दुनिया आवे, लेकिन ई सुखवा ना आवे। ई जब आवत है, तो घरे आगिए लगावत बाय। कवन बात हम कहि दिहन है बनवारी भैया, कवन बात कहि दिहन है बताओ? अबहीं तू पुरबहा के बहिन के लइके गए रहो बजारे घुमावे, आय, और पेट्रोल पूरा खर्चा कर डारे रहो, उ बात हम भौजी के बतइबे नाहीं करेन है, जान्यो? भौजी तुहैं हम बताए रहन, बताए रहन, बताओ हमें, तुहैं हम बताए रहन? अच्छा, तो उ पेट्रोलवा एक, हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, ये पेट्रोल उ अका लइके घुमावत रहीन? हाँ बताओ, और हम कुछ कहेन है? उहो बतिया तो नाहीं हम कहे रहन। कौनो बात हम बताइत नाहीं, लेकिन तू मर्दे झूठे हमरे ऊपर शक करा लो। ठीक बा, ठीक बा, तू चलो घरा, अब्बे तुहैं हम आज बताइत है तब। तोहार हम पेट्रोल और डीजल कुल निकारित है। चलो तू पहिले घरा। भैया, लागत है मामला कुल गड़बड़ाई के। यहाँ हम अपने फुलगेनवा के बियाह के बात करत रहेन, इनके लोग आपस में लड़े मरे लागिन। और कुछ हुए सुखे तो और कुछ कहि दियो, और कुछ बचा हो तो कहि दियो भाई, कुछ बचा है कहे के का? हैं? तो भैया, आज कमेंट यह प्रकार से बाय। अर्जुन कुमार हैं, लिख रहे हैं कि बहुत अच्छा वीडियो। तो अर्जुन भैया, बहुत बहुत धन्यवाद। और अरशद जी भी मैसेज लिख के भेजे हैं, लव you मोटका जिज्जी, बहुत बढ़िया बढ़िया वीडियो बनावत हो आप लोग। तो भैया, आपके बहुत बहुत धन्यवाद। दूसरा कमेंट है पुरुषोत्तम पांडे जी की तरफ से, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया। तीसरा कमेंट है भैया मिस खान की तरफ से, तुम लोगन की वीडियो बहुत अच्छी लगती है, बहुत बहुत धन्यवाद भैया। दूसरा मैसेज किए हैं, वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया खान साहब। प्रियंका वर्मा जी कमेंट किए हैं, सुपर वीडियो, बहुत ही अच्छा लगता है, धन्यवाद बहन जी, आप लोग ऐसे वीडियो हमारा देखते रहो। सत्यम गुप्ता जी कमेंट किए हैं, वेरी नाइस वीडियो। एक सज्जन हैं भैया हमारे, वो भी लिखे हैं, very nice, very good video, बहुत अच्छी लगती है आप लोग की वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोग के। कादिर भाई किए हैं, सुपर वीडियो बड़की जिज्जी, आपका बहुत अच्छा लगता है वीडियो, बहुत बहुत धन्यवाद भैया। इनके कमेंट भैया बहुत भर भर के आवाला और बहुत बढ़िया बढ़िया ये भैया लिखन है। बहुत बहुत धन्यवाद आपके भैया, इतना बढ़िया बढ़िया लिखत हो। हम आपके तहे दिल से अपने चैनल के तरफ से बहुत बहुत धन्यवाद आपके करित हई। तो भैया बाबू लोग, आप लोग ऐसे वीडियो देखा करो, प्यार दुलार आशीर्वाद बनाए के रखो। हमरे आर के टच कार्टून को जितना नया भैया लोग, बाबू लोग, बहिनी लोग देखत हिन, नया हमरे चैनल पे आवत हिन, वह हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर कर लिए, बेल आइकन के घंटी दबाई दिए, लाइक शेयर कमेंट कर दिए। अगले वीडियो में हम जितने भाई बहन के कमेंट और रही, ओका हम पूरा बोलब, सबके धन्यवाद देबे। तो वीडियो अब बंद करित हई, दूसरे वीडियो में मिला जाई। नमस्कार।